मम्मी जी, हम क्या कह रहे थे ना कि मेरी फ्रेंड लोग सब नया नया पैंट शर्ट सब लेने जा रही हैं कपड़े, तो कुछ पैसे मुझे भी दे दो, हम भी ले ले जाएं, शॉपिंग कर लें कपड़े वपड़े। मेरी एक फ्रेंड के यहाँ फंक्शन है, तो वहाँ जाना होगा मम्मी जी मुझे। अरे हमार बिटिया, तो एमहन कौन सोचे वाली बात है? लइ लो पैसा और जाओ लइ लो कपड़ा वपड़ा, एमहन कौन बात है, लइ लो कपड़ा। मम्मी, मैं कह रही थी ना कि कुछ पैसे और दे देना, मुझे सैंडल वैंडल भी लेना है और मेकअप का भी सामान लेना है कुछ। अरे बिटिया, दइ देबे 500 रुपया और जौन जौन घटा खंखा हो, जौन जौन सब ले लियो। ठीक है, अब खुशी हो? हाँ मम्मी जी, मैं तो बहुत खुश हूँ। और मम्मी जी, खाना में कुछ बना वना नहीं क्या? मुझे भूख लगी है। अरे वहका कहन हा कि खाना बनाए दिहो गीत कहिया, मगर देखो गीत खाना बनाए नहीं कि बनइबे नहीं करिन ही। उ तो और बोझे, मूड़े बोझा हमरे ही, मूड़े बोझा हमरे छोड़ के चला गवा। नाई बताइत रहा कि हमरे एक ठो बिटिया ही, हमरे एक मेहरारुआ और है, नहीं तो हम ओसे बिहावे न करतन दादा। हमरे अपना चला गा, लेकिन हमरे मूड़े बोझा छोड़ गवा। गीत, कहाँ गयू रहा? कहाँ से आवत ही? बताओ हम्मे, कहाँ गयू रहा तू? खाना वाना बनाई कि नाई? खाली टहरत घूमत हो। अम्मा जी, हम तो कहूँ नाई गए रहा, ये दोनों तो बैठी रहन। अरे, तोहार महतरिया मर गए, लेकिन तुहें तो हमरे मूड़े क बोझा छोड़ के चली गए। और अब तू ही कि कौनो काम ध्यान से करते नाई, तू खाली हमरे बिटिया के हिसका करती, हिसका। अरे नाही अम्मा, ऐसन काहे कहत हो? हम बहिनी के हिसका काहे करबै? हम तो कुछु ना हिसका करन है। मम्मी जी, तुम गीत का खबर लो और मैं जाकर तैयार होकर आती हूँ, शॉपिंग के लिए जाना है मुझे। ठीक, ठीक, हमार लाडो बेटी, तुम जाओ, तुम जाओ, शॉपिंग के लिए तैयार हो जाओ। अब हम यहाँ का गीत के तो खबर लेते हैं, कहाँ टहरत रही हैं आज, इनके खबर लीथे हम। अम्मा जी, हम तो धन्नो में ना पानी डाले, और का करेंगे ना, कुछ ना। अम्मा जी, घर के सारा काम धंधा हम अकेल करित है, तब्बो तू हमरे बारे में ऐसे कहत हो कि तू हमरे मूड़े बोझ हो। अरे, हम तोरे मूड़े बोझ हन? मम्मी जी, हम शॉपिंग के लिए जा रहे हैं। जाओ लाडो, जाओ। गीत, हम जाइत है नहाए और जाओ तू खाना पानी बनाए रहो, ठीक है? ठीक है अम्मा, खाना वाना बनाए रहबे और का। अरे बहनी, चाय वाय पी ली, तब फोन लगाई, पूछी हमार लाडो बेटी कहाँ ही, सर सामान खरीदिन कि नाई खरीदिन। चाय पियत हो मम्मी? हाँ बिटिया, चाय पियत रहन। सब सामान खरीदू, सब बढ़िया से शॉपिंग होइगा। गीत हो गीत, आओ कप लेके जाओ, पी भेन चाय, आओ लेके जाओ कप। लाडो, आ बैठो बहिनी, देखी का का लाई है। बैठे थे मम्मी। रानी, तू कहाँ जात हो, कहाँ सजत बजत रही हो, इतना फैशन से ती फ्राक उराक पहनी है? मम्मी, जात कहूँ ना रहन, पहिन लिहन बस। अच्छा गीत, तुम देख क्या रही हो? जाओ, मेरे लिए एक कप चाय लेकर आओ। जाइत है, जाइत। लाडो, सब बढ़िया से खरीदियो? मम्मी, सब तो बहुत अच्छे से खरीदे हैं। दिखा दें गीत को क्या कपड़ा वपड़ा? अरे नाही लाडो, गीत का काहे का दिखाइबो? गीत का ना दिखायो, नहीं तो नजरिया जरिया दे कपड़ा वपड़ा तो। ए, मियर मियर के पहिनो, तू हमार बिटिया हो, हमार। आ उ तो होए सौतेली बिटिया, सौतेली बिटिया के मोहात है जौन हम मोहाबे करबे। कहूँ औने पौने रिश्ता देख के कइ दी, अब मूड़े क भार छुट्टी मिले। अब तुहें अकेले से तोहार बढ़िया धूमधाम के बियाह करबे, तुहें बहुत अच्छे से राखब गीत, कहीं हम इधर उधर कइ देबे बस। लाडो, चेवा लायन पी लियो। अरे चेवा ले, कोनो बहुत महान काम कइ दिहू। रखो चेवा, अबे पीथे हम।